मेला आ गया है, पहले हम नहा लेते हैं। अच्छा। और सामान देखत रहे। ठीक। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। जवार जानेला। हमका गिराई के जाबा कहाँ, एही धरतिया पे रहबा कहाँ। और दुमवा ही खड़ा रहा, तन्नी कहाँ गायब होइ गए, कब्बे ढूंढत है, मिलता ही नाहीं बा। हेराई गवा? हाँ। इतना बड़ा मेला में कैसे मिले? यही बरे कहाँ ही खड़ा रहो। चलो देखी तो। चला। महाराज जी, मेला में लड़के के देखा का? नहीं भैया, हम नहीं देखे, नहीं। धर्म का ये है राज मुकुट। का यार भैया, ए तोरे दुकानी पे आए रहन का? नहीं आए थे। अच्छा। यार अरविंद कैसे मिले यार, उ ओकर घरे वाले खूब गरियहीं। कैसे कैसे लोग रहते हैं। अरे यार, हमरे जीजा ही सचिवालय में नौकरी करत ही। रुका, फोन लगावत है। सही कहा, चला जल्दी। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई। हेलो। हाँ भैया। कहाँ है जीजा, दिखाते ही नहीं है। का है का देखत है, सार एकदम पगलाई बा का? या शौचालय साफ कर ले या मेहररुए से बतलाए ले। अच्छा। अरे जीजा, तू तो कहाँ सचिवालय में नौकरी करत है, यहाँ एक शौचालय में नौकरी करत है? अबे हमार सचिवालय में नहीं, हमार शौचालय में नौकरी लगा बा। अरविंद, तू तो बहुत बड़ी बड़ी फेंकत रहा। हमार जीजा सचिवालय में नौकरी करत हिन, हियाँ ते लैट्रिन साफ करत हैं। तब का हुआ झूठ बोले से? रुका, मैं फोन लगावत है अम्मी लगे। हाँ अम्मी, शादी कैंसिल कर दे। ये लड़किया लैट्रिन साफ करत है ये। मेला में हेरत हेरत तो थक गए और यहाँ के लैट्रिन में हगत है। या पर मुँह के आई बाटे, जा युग लैट्रिन साफ कर दे। निकाला चल के अंगूठी, अब ता बियाह ना होए। रुको जरा। भैया सदिया मान ल, ए भैया सुन रहे, सदिया मान ल यार, भैया सदिया मान ल, भैया सदिया मान ल।